कायदे से बैठाए दिए हैं ई दुलहिन का। अरे बनवारी के माई, केतना इंतजार करवाइबू? देखाओ अपने छोटकी दुलहिनिया का, बड़ा नाम सुने ही, देखी तनी, देखे लायक हैं कि नाई। हाँ, हाँ, छगन के माई, इंतजार के घड़ी खतम। अब देखो हमरे पतोहा का। हे काकी लोग और देवरान लोग, ले देखो हमरे देवरानी के, कैसन लाग बतायो। अरे मोरे मैया, अरे दादा, अरे दादा। हे जेठानी जी, बड़की जीजी। हाँ हो छोटका, का भय? हे जेठानी जी, हमरे मुँह में करिखा रिखा लाग बा का? हम सुंदर नाई देखाइत है, जौन हम्मे सब देखते मुँह बाई लिहिस, हैं? अचम्मो में होई गा बाटे। अरे नाई दुलहिन, मुँह में करिखा रिखा नाई लाग है, अब सुंदर बहुत लागत बाटिउ। तब काहे सब जनी मुँह बाए बाटी? उहे तो हमरो नाई समझ में आवत है छोटका, रुको हम पूछित है ना। अरे काकी, देवरानी लोग, का भय, काहे तोहरे सब जनी इतना चौंका हो? हाँ हो, का भय तोहरे लोग का है? हमरे छोटकी दुलहिन देखते तोहरे लोग इतना अचम्मो में काहे हो? अरे बनवारी का माई, का बताई हम, गांव मोहल्ला में ऐसन केहू घर का पतुआ ना होइहै, जतनी सुंदर तहार छोटकी पतुआ बाटी। नाम तो सुने रहन बहुत कि फलाने के मेहररुआ, फलाने के पतोहिया बड़ी सुंदर, अब की लइके आहिन, बड़ी सुंदर बाटी। और देख के तो हम तो चौंक गइन कि ई तो सही में बड़ी सुंदर बाय। अच्छा, तो हम सुंदर इतना ही, एकरे नाते सब जनी इतना अचम्मो में होई गई। हम कही का अब हमरे ब्यूटी में का खराबी आई गई। हाँ बनवारी का माई, बड़ी सुंदर पतोह लेके आए हो, एकदम हीरोइन, हीरोइनी एकरे आगे फेल है, इतनी सुंदर बाटी, आ कितनी गोरहर बाटी जैसे दूध के धोई। अरे या बनवारी का माई, अपने ही छोटकी पतोहिया के रोज काला टीका लगाए दिहु, नहीं तो बेचारी नजरियाए जी नजरियाए। माने के पड़ी बनवारी का माई, गजब पतोह हेर के लइके आए हो, एकदम बटरफुल। हाँ बड़की जिज्जी, देवरान तो बहुत तहार सुंदर बाटी, ऐसन तो केहू घर के पतोह नाई है, बड़ी सुंदर ही, बड़ी सुंदर ही, नजर न लागे इन्हें। हाँ बड़की जिज्जी, तोहरे देवरान से हमार नजरिए नाई हटत बाटे, बड़ी गजब के देवरान लइके आए हो। का आँख बाटे, का ओठ है पतला पतला, और गलवा लवा देख लियो जैसे टमाटर लाल लाल, मारे गोरहरी के एकदम से लाल होई गा बाटी, गजब का एकदम से सुंदर बुटुर फुल। जैसन हमार देवर बबुआ हइन वैसे तो दुलहिन हेरब। हमार देवर बबुआ का केहू से कम हइन? हाँ, वही हिसाब से जोड़ी हेरा के अब हमरे सब है। तब मने और का, हमार बेटवा इतना पढ़ा लिखा, इतना सुंदर बाटे, तब तो दुलहिनिया सुंदर मिली ही। हाँ, वो बनवारी के माई कुल तो ठीक बाटे, सुंदर एक ठो हुआ तो ही, लेकिन ई तो बहुत सुंदर बाटी। हाँ, माने के पड़ी हमें, हमहू कैसे पतुआ मिल जाती तो हमरो जीवन धन्य होई जात, बहुत सुंदर ही। अच्छा चला, अब नजर सजनी ना लगा हमरे पतोहिया का। हाँ, अब चाय पानी नाश्ता हमार पतोह बनावत ही, ओकरे हाथ के चाय पानी नाश्ता भी कइलियो, तब जाइयो। हाँ काकी लोग, हम अपने देवरान के लइके जाई थे, चाय पानी बनवाई के उनके हाथे फिर भेजवाई थे, पी उई के तब जाइयो। ठीक है, चलो देवरानी जी उठो, चलो अंदर, नहीं तो अब ना नजरिया दी है तुम्हें बोल बोल के। अरे जेठानी जी, अब का करी, इतनी सुंदर हम हई, भगवान हमें धरती पर उतार दिए हैं कि जे देखत है ते देखते रह जात है। एमा हमार कौन गलती बाटे जीजी? चला अच्छा, सही है कहत बाटी, नजर लगाए दिहे तब पेट झरी पकड़ ली हमरे। एक हफ्ता बाद। अच्छा ई बताओ भैया बाबू लोग, हम आपके कैसन लागी थे? सुंदर है ना हम? हीरोइन के फेल करी थे कि नहीं? हैं? अगर हम मॉडलिंग वॉडलिंग करब ना तो सबके पीछे छोड़ देबे। हीरोइन का हमरे आगे रही है हीरोइन। हाँ, क्वीन बन जाब हम, क्वीन। फिर पिक्चर उच्चर में काम करब। हाँ, खूब पैसा कमाबे। ई सुंदरता के हम काहे ना फायदा उठाई, जब भगवान हमें इतना सुंदर बनाई के ई धरती अब भेजे हैं तो। ऐसे हमरे नैहरे में भी हमार तारीफ करत करत सब थकत नाई रहा। इहे सब कहे कि कितनी सुंदर ही, कितनी सुंदर ही। जानत हो भैया लोग, गांव मोहल्ला के कौनो गली बचा ना होई कि वहाँ के गली कौनो लवंडा हमें छेड़े ना हुए। सभे सोचत रहा कि हम पटाइली, हम पटाइली, लेकिन केहू ना हमें पटाए पाए। अब बा महतारी जहाँ बांध दीन वहीं बनी गइन, लेकिन जौन हमार सपना बाटे ना, अब हम पूरा करबे, मॉडलिंग करबे, मॉडलिंग। काहे कि हमरे केतना सुंदर ई धरती अब केहू नाई बाटे। मैं इतनी सुंदर हूँ, क्या करूँ, क्या करूँ, क्या करूँ? अरे मलकिन, का बात है, बहुत खुश नजर आवत हो। अरे खुश होए वाली बात है तो खुश होबे करब ना जी। अच्छा, तनी हमहू के बताओ कौन खुश के बात बाटे, हमहू खुश होइ जाई। अच्छा पहले ई बताओ हमें कि हम सुंदर हई कि नाई हई, हैं? आ हई तो कितना सुंदर हई? अरे मलकिन, ई कैसन सवाल करत बाटिउ? तू बहुत सुंदर हिउ, बहुते सुंदर हिउ, लाखों करोड़ों में एक हइउ, एक। तोरे खान ना ई दुनिया में केउ नाई बाटे, इतनी सुंदर हइउ। है ना, हम सुंदर हई ना सुंदर, तो हम मॉडलिंग करब तो पास हो जाब ना, हम क्वीन बन जाब क्वीन, और फिर पिक्चर उच्चर में काम करबे, खूब पैसा कमाबे खूब। अब तो हम ठान लिए कि हम मॉडलिंग करब, मॉडलिंग, हीरोइन बन के रहब। हैं? ई का बोलत बा हमार मेहररुआ? पगला अगला गई का? अनथियो जी, जब से ई घर में आई ही बियाह के ना, झीन से लइके बड़ा तक जी हमें देखत है, तिये मोह जात है। इहे कहत है, "कितनी सुंदर, कितनी सुंदर, कितनी सुंदर।" सबका मुंह नहीं अब इतनी सुंदर है तो कुछ तो फायदा उठाही के बा ना जी। अरे मलकिन, पगलाइ गए बाटिउ का? सुंदर ही तकरे मतलब ई थोड़ी ना घर गिरस्ती छोड़ के तू मॉडलिंग करबू। हमार परिवार में ई कुल नाय अलाउ बाटे कि तू बहरे जाओ, मॉडलिंग करो और हीरोइन बनो, ई सब नाय पसंद बाटे। ए जी, अब का तोहरे परिवार के हिसाब से हम चलबे का? हाँ? ई ना कबो दिमाग में बैठायो कि तोहरे परिवार के हिसाब से हम चलबे। हमार जौन मन करी हम उहे करब उहे। आ हमार मन कहत बा कि हम मॉडलिंग कइके हीरोइन बनी तो हीरोइन बन के देखाई, ठीक है? हमें केहू रोक ना पाई। देखत ही तू अपने हिसाब से कैसे चलत हिउ, अपने हिसाब से ही चले के रहा तो का करे शादी ब्याह कइ लिहू है, हैं? मॉडलिंग बने के रहा तो ही अपने घरे मॉडलिंग बनतिउ, हमरे घरे आए का आफत मचाइबू का? उठ के चला जाओ, उठ के चला जाओ हमरे अखिया के समनवा से। दिमाग हमार मत खराब करो। इतना अच्छा मूड के मारे एकदम से सत्यानाश कर दियो। उठ के चला जाओ, हटो, हट के जाओ यहाँ से, हटो। तो जात ही मलकिन, लेकिन जौन तू सपना देखत बाटू ना, ई सपना तोहार कभो पूरा ना होई, बताइ दीत है। अरे हटो जाओ नदीगाड़ू नहीं कहे, हमार सपना आही न अधूरा करे। अरे जौन चीज हम ठान ली थे ना, उ कई के देखाई थे, कई के। आ मॉडलिंग कई के हम हीरोइन बनब, तब बनब। 15 दिन बाद। सावन का महीना पवन करे शोर, जियरा न झूमे ऐसे जैसे मनवा नाचे मोर। अरे जियरा न झूमे जैसे मनवा नाचे मोर। बड़की दुल्हनिया, आ सासू अम्मा, का भय, भूख लाग है? आधा घंटा रुक जा सासू अम्मा, दाल चावल चढ़ाई दिए है, सब्जी रोटी खाली बनावे के है। अब झटपट बनाए के खाना तैयार कर देत है। अच्छा बड़की दुल्हनिया, नाश्ता पानी किए है, इतने जल्दी भूख लग जाई? भूख नाई लाग बाटै। कहा त हई महीना दिन नराए जात बाटै, अब छोटकी क तनी जिम्मेदारी दियो, घर का वह करे, बाहरे का तू करो। अब दुई जनी हई गई तो काम बांट लियो, दोनों जन का आराम हो जाई। अकेले कितना दिन तक तू परेशान रहबो? गौने के दुल्हन कब तक बन के बैठी रही है? अब जिम्मेदारी दियो, घर का काम बूत वह करे, खाना पानी बनावे, आ तू बाहरे के करो। मने तू ही ठेका लिहे बाटियो, देवरान आही तो आराम नहीं करबू का? हाँ सासू अम्मा, बतिया तो सही कहत बाटियो। अब महीना दिन नराई जात बाटे, एक काम करी थे, एह दिन बनाई ली थे, संझा से बोली थे कि वो अपन खाना पानी बनावे, और फिर हम बाहरे का काम करी। आ तब का दुल्हन, एक महीना बहुत किहू, अब कह दो काम बूत करें। हाँ, काम बूत करिए नहीं से बैठ के खेबू ना तो आदत पड़ जाए, फिर बाद में करिए धरिए नहीं। नहीं, नहीं, सासू अम्मा सही कहत बाटियो, हम आज उनसे बात करी थे कि बिहान से खाना पानी वे बनावे। हे जेठानी जी, बड़की जिज्जी, ब्लैक टी तैयार होई गए हमार। आवत ही बड़की जिज्जी करत, जैसे इनके नौकर चाकर सब लाग बाटे, ब्लैक टी तैयार कई के रखा बा। आओ। बड़की जिज्जी, मॉर्निंग वॉक से हम आई गए, हमार ब्लैक टी तैयार होई गयो, तो दे दो पी ली हम तो। ये बाप रे बाप, अरे हम देख के नहीं इग्नोर कई दिहन। आज 15 दिन से ये कपड़ा पहिन के घर में नाचत ही, पूरे गांव मोहल्ला में नाचत ही, लेकिन सासू अम्मा के समनवा जौन आए खड़ी है ना, अब सासू अम्मा इनका करनिया बनाई दी है। हाँ। अरे ए छोटकी दुल्हनिया। हे, ई का पहिने बा दादा? ई त पूरा टंगिया अंगिया कर देखात बाटे। अरे हमारी बापा रे बापा, ई त बित्ती पहिने बाटी बित्ती, पूरा दहिया अंगिया कुल देखात बा। ई कुल कहाँ जात है रे पहिन के? सासू माँ जी, जात नाही, जाए के आवत है, जाए के। मॉर्निंग वॉक पे गए रहन दौड़ाए। पूरे गांव के गली गली घूम के हम आवत है दौड़ी के। हाँ। का कहे? पूरे गांव मोहल्ला में ई कपड़ा से घूम के आवत है? हाँ, तो का बुराई बाटे ई कपड़वा में, हैं? कपड़ा तो पहिने है ना, नंगे तो नहीं है ना? अरे हमारी पप्पा रे पप्पा, वो देखो बेशरमवा का कैसन बोलत बाटी। पूरे गांव मोहल्ला में ये बित्ती पहिन के घूम के आई गए, और तोने कहत बाटी नंगे नहीं घूमत है ना। अब कौन ये नंगे हुए रे? आज दसन साल होइगा हमरे बड़की पतोहे का आज जात, का मजाल बाटे बिना घूंघट बिना सिर पे पल्लू लिए हुए कभो निकल गए हुए गाँव गड़ी में। और इन्हें देखो, अबहीं नक्का दुइया महीना नाई भर में आए, या बित्ती पहिन के नाचत बाटी, इतना मन बढ़ होइगा है देखो। सासू अम्मा, जेठानी जी और हमार कंपेयर मत करो, उनके और हमरे में बहुत अंतर बा, बहुत। वो हई हथिया के नन्नन, और हमें देख ले कितना स्लिम है, कितनी सुंदर है, हीरोइन के जैसे हीरोइन। मॉडलिंग करे जाई थे, मॉडलिंग, हीरोइन बनब, पिक्चर में काम करब, फिल्म बनाइब। मॉर्निंग वॉक करब नाई, दौड़ब नाई, तो कैसे हम सेलेक्ट हुआ भाई, हैं? तो ई कुल करब जरूरी बाटे, हमें रोक छेक ना लगाओ, ई ना पहिनो, ऊ ना पहिनो। हमार जौन मन करी तौन हम पहिनब, जौन हमार मन करी तहाँ जाबे, ठीक है बुढ़ंचा? हमरे और जेठानी जी में कंपेयर करत ही, वह कहाँ हम कहाँ? हमरे गोड़ धोनो है जेठानी जी, जौन ये ऐसन कुल कपड़ा पहिनी है, हैं? कैसन लगी है वह ऐसन कुल कपड़ा पहिनी है तो, और मॉडल बनी है तो? आ हम स्लिम है स्लिम, सुंदर है सुंदर, तो ई कुल पहिनब ओढ़ब, जौन मन करे तौन करब। केतनी मन बढ़े रे ते, जाने होतन कि तू अतनी दीदा का चप्पल है, तो हम अपने घरे तुहे अपन पतुआ बनाए के ना लेके उतन। जौन ई मॉडल बने के, हीरोइन बने के सपना तोहरे सिर पे सवार बना भूतवा, एका उतार ले, बहरे न चली, ठीक है? मर्यादा में रहो, मर्यादा में। मर्यादा के बाहर जाबू ना, त हमसे बुरा केहू होई नहीं का जान लिहू। सीध कायदे से घर के गृहस्थी का काम करो। बिहान से ना सुबेरे संझा दोनों टाइम तुहा खाना बनावे बा, खाना, और घर के कुल काम करे के बाटे। हाँ, अब जेठान तू के अपने छुट्टी दियो, बहरे काम करे और तू घर के, ठीक है? ए बूढ़ा, का कहत ही? दोनों टाइम हम खाना बनाई, हम, और वो खाना चूल्ही पे? बिल्कुल नहीं, कब्बो ना बनाई। मने हमें का करिखा हुआ का बाटे? इतनी सुंदर, इतनी दूध के जैसे है, चूल्ही पे का ढोठवे के बाटे का? अपन फिगर और अपन त्वचा खराब करे का बाटे? हम ना खाना वाना बनाइब, जेकरे साथ घरे गर्ज करी ते बनाई, खियाई और माजी सैती, हम ई कुल ना करबे। हीरोइन के जैसा हम हई, इतनी सुंदर, चली बनाई खियाई चूल्हा पे, ई सपना ना देखो, ई सपना ना पूरा होई। मैं ऐसे तैसे ना जानी सासू अम्मा कि तू जौन कहबू तौन हम करबे। अरे हम मॉडल होई मॉडल, गांव के गवार बुद्धू नहीं कि तोहरे सबके इशारा पे हम नाचब। हमार जौन मन करी हम ऊ करब ऊ। जौन सपना देखे ऊ पूरा करबे। और जे हमरे सपने पे पानी फेरे के कोशिश करी त हमसे बुरा केउ ना होई। बाप रे बाप, इतना बड़ा धोखा कर दादा माई हमरे साथे किहिन है। बियाहे के टाइम पे कितना म्याऊं म्याऊं बोलत रहिन कि हमार बिटिया ऐसे बा, वैसे बा, ऐसे बाटी दादा। जाने होतन तनिको हमरे काने में भरत पड़ा होत कि ई मेर बा, त हम बिल्कुल बियाह ना किए होतन। खाली सकलिए सूरतिया देखे भरे के बा, करतूत नाई है एक पैसा का। सासू अम्मा, हे सासू अम्मा, शांत हो जा, शांत। ब्लड प्रेशर हाई हो जाई तहार तो नाई ठीक बात है। अरे बड़की दुल्हनिया, ई कुल देखे से पहिले हम मर काहे नाई गन? हम केहू सामने नजर मिलावे लायक रहबे? हाँ? इतना हमरे मर्दे के, हमरे ससुरे के यहाँ गाँव गढ़ी में इज्जत आबरू बाटे, इतना ऊ बाय, पूरा मिट्टी में मिलाई दीस, मिट्टी में। हम कौन मुंह लगा के जाबे सबके सामने? इहे कहिहैं कि इनके घरे पतोहिया हुआ, बित्ती पहिन के नाचत ही। हाँ सासू अम्मा, गाँव मोहल्ला वाले तो देखिहैं तो कहबे करिहैं, लेकिन शांत हो जाओ सासू अम्मा, शांत हो जाओ। समय के साथ में ना छोटकी सब कुछ समझ जाई, सही हो जाई सब कुछ। 2 महीना बाद। बोलता चूड़ी हमार काऊ कहे कंगना, सुन हे सजन आजा हमरे अंगनवा। हे मलकिन हे। का बिचवा माई का डिस्टर्ब कर दी हो? इतना अच्छा हमार रील बनत रहा। अरे मलकिन, हमार कमरवा में बेगवा रहि गए बाटे, जा तू ले आओ तू तो, लेट होत बा ऑफिस जाए के लिए। हाँ, ठीक है, रुको। अरे, ई कैसन घुमरी आवत बा हमरे? ए, अखिया के समनवा अनिहार कैसन छाए बा? ए मलकिन, कैसन गिर गई खड़े उताने? का भय नहीं? मलकिन, हे मलकिन, मलकिन उठो, का भय? अरे बाप रे बाप, लागत बा कि ज्यादा मामला गंभीर है, डॉक्टर बुलावे का पड़ी। हे अम्मा, भौजी, जल्दी आ, देखा का होई गा तो। अबे डॉक्टर साहब, कैसन हमार पतोहिया अचानक बेहोश होई गा, खड़े उताने गिर गए, हैं? कोनो टेंशन वाली बात तो नहीं है? अरे माता जी, कोनो टेंशन वाली बात नहीं है। आपके घरे खुशखबरी आए वाला है, खुशखबरी। आप दादी बने वाली हैं। का? एक बार फिर से बोला जाए डॉक्टर साहब। हाँ, हम पापा बने वाली, हमारा अम्मा दादी? हाँ हाँ भाई साहब, मैं डॉक्टर होके झूठ थोड़ी ना बोलूंगा। आप पापा बनने वाले हैं, आपकी मम्मी दादी बनने वाली हैं और आपकी मिसेस मम्मी बनने वाली हैं। आपके घर पे नन्ना मुन्ना मेहमान आने वाला है। अरे अम्मा, अम्मा सुनत है, ते दादी बने वाली है। हाँ बेटवा, सुनत है, इतने साल के बाद हमरे घर में खुशी आए वाला है। कितने साल से हम इंतजार करत रहन कि हम दादी बनी, हमरे घर आंगन में सोहर हुए, हमरे घर में किलकारी बाजे। आज उ सपना पूरा होई गए। हाँ सासू अम्मा सही कहत बाटी, बहुते खुशी का दिन है। अरे बाप रे बाप, ई कैसे होई गए? ई नाहीं हो सकत है, हम मम्मी नाहीं बन सकतन। ना ना, हमार पूरा करियर खराब होई जाए, हमार पूरा सब कुछ खराब होई जाए। अच्छा तो भाई साहब, आप लोग एंजॉय करिए, मैं चलता हूँ। मिठाई जरूर भिजवा देना एक डब्बा। हाँ हाँ डॉक्टर साहब, एक डब्बा का, 5 किलो छेना मिठाई हम भिजवाई, घबरात काहे हैं आओ। अच्छा ठीक है, चलिए हम चलते हैं। मलकिन, आज हम बहुते खुश हई, बहुते खुशी हई, बता नहीं सकते कि तू कितना बड़ा हमन के खुशी दी है। लेकिन हम तो नहीं खुश हई ना, हम बिल्कुल नहीं खुशी हई। अरे देवरानी जी, इतना खुशी का बात है और तू काहे नहीं खुश है? छोटकी दुल्हनिया, इतनी खुशी का बात बाटे, इतने साल के बाद हमरे घर में नन्ना मुन्ना मेहमान आए वाला है, हैं? और तू कहत बाटे कि हम खुश नहीं हई? अबे बहिर होई गए हो का? कहत तो हई कि हम नहीं खुश हई, हम नहीं खुश हई तो नहीं खुश हई। आई बच्चा बच्चा हम दुनिया में लेके ना आइब, अबहिन हमें जरूरत नहीं बाटे अच्छा बच्चा का। तोहरे सबके खुशी के आगे चली हम अपन पूरा करियर खराब कैली। हम जौन सपना देखे ही ओकर का, हैं? हम मॉडलिंग करब, हीरोइन बनब, हैं? उ कुल का सपना हम कहाँ धे आई? चली हम बच्चा पैदा कई दी, अपन फिगर खराब कई दी। अरे मलकिन, अबहिन तुहे मॉडलिंग और हीरोइन बने का भूत ना उतरा बाटे का? हैं? ई कौन पागल वाली बात करत बाटू? बच्चा नहीं पैदा करबू? हट तो, हट बेटवा, हट, हम समझाई दुल्हनिया का, हट तो। बूढ़ा है, कुछ बोले से पहले हमार सुन लियो। हम ना ई दुनिया में बच्चा लेके आइब, हम दवाई खाई के खराब करब, खराब। हमें नहीं चाही अच्छा बच्चा अबहिन, ठीक है? हम आपन भविष्य देखब। हमें हीरोइन बने का है हीरोइन, मॉडलिंग करे का है मॉडलिंग। बच्चा कइ के हम फंस जाब, हम ना कर पारब बच्चा वच्चा। हे दुलहिन, पागलपंती ना करो, जानत हो, बहुत सौभाग्य से महतारी बने के सौभाग्य प्राप्त होत है। आ तुहे भगवान दिहे हैं, आ तू कहत बाटू हम दवाई खाए के खराब करबे, पगलाओ ना, जानू कि नाई? हाँ छोटका, इहे देख लियो, 10-15 साल होइ गए, भगवान से बिनती करी थे, कहाँ कहाँ नहीं माथा टेकन, कहाँ कहाँ नहीं गयन, कहाँ कहाँ नहीं डॉक्टरी देखान, लेकिन हमें भगवान नहीं ई सौभाग्य प्राप्त दिहिन। आ तुहे, तुहे भगवान महतारी बने के सौभाग्य प्राप्त दियत हइन, तो तू नहकारत बाटू। ऐसे ना करो, जेकरे नाई हुआ थी तेकरे दिल से पूछो कि कहाँ कहाँ भटकत है कि हम एक ठो लंगड़े लूले, हमार बच्चा होई जाए, हमार औलाद होई जाए, हमार कोख खुल जाए। हमें दुनिया के पचरा नाई सुने के बाटे। हम जौन कहि दिहन, तौन कहि दिहन। हमें नाई बच्चा लावे क बा ई दुनिया में, तो नाई लावे के बा, बस। अभी हम बच्चा बच्चा संभारे के लिए नाई तैयार है। देखा दुलहिन, तू आज तक जौन भी करत आई हू, हमरे सब बर्दाश्त किहन, लेकिन अब नाई, अब तू अत्य करत बाटू। शीशे पानी ऊपर होई गा बाटे, ऊपर, जानू कि नाई? इतना दिन के बाद, इतने साल के बाद हमरे घर में खुशियाँ आवत बा, और तू उहो खुशियाँ छीनत बाटू, हैं? ई हम ना होए देबै। तो उहे करब जौन हमार मन करी, ठीक है बूढ़ा? तोहरे पिलपिलाने है कुछ होए वाला नाई है। हे छोटका, तुहे जौन करे के बा तू करो, लेकिन ई बच्चा नुकसान ना करो। हाथ जोड़ी थे, तोहरे गोड़े गिरी थे छोटका, ई बच्चा नुकसान ना करो, ई दुनिया में आए जाए दियो, तू ना संभालियो। तुहे जौन बने के बा, जौन तुहे करे के बा अपने भविष्य के, अपने करियर के लिए तू करो, खाली बच्चा हमें दे दिहु, हम पालब पोसब, ओका संभारब, हम जिम्मेदारी लीत है। तू खाली बस ई दुनिया में ला आवे देउ बच्चा का। तुहे संभारे के ही टेंशन बाटे ना, तो तू टेंशन ना लियो, हम संभारब, हम ओका पालन पोषण करबे। लेकिन ऐसे ना करो, ई घर के वंश आवे दियो, छोटका आवे दियो। हे मलकिन, जब इतना कुल बोल जात बा, तब तो मान जा, हाँ, कि हमेशा अपन ही वाली करबे। हाँ दुलहिन, मान जा, मान जा दुलहिन, हमरे सब नाई रोकब। खाली एक बार डिलीवरी होई जाए, ओकरे बाद तू जुहे जौन मन करे तौन तू करो, जहाँ मन करे तहाँ तू जाओ, हमरे सब कौनो रोक छेक नाई लगाई दुलहिन। लेकिन बस, बस हमें नाती पोता के मुँह देख लियावे दो दुलहिन, दिखाई दो हमें मुँह। ठीक है, जब इतना तोहे लोग कहत है तो हम मान जाइत है, लेकिन डिलीवरी हुए के बाद हम बच्ची बच्चा ना संभारब, नहीं तो कहो एक दिन रुक जाओ, 10 दिन रुक जाओ, संभाल लो, हम बिल्कुल भी नहीं संभारब। और हमें केहू रोकी छेकी भी ना, हमें मॉडलिंग करे का, हमें हीरोइन बने का बस। हाँ, हाँ, छोटका, बस डिलीवरी होई जाए, ओकरे बाद तुझे जौन मन करी तौन तू किहू, हमरे सब नाई रोकब छेकब। ठीक है। 9 महीना बाद। रात भर रोवे ललनवा, सबेरे घुनघुनवा मंगाई देब हो। रात भर रोवे ललनवा, सबेरे घुनघुनवा मंगाई देब हो। जुग जुगा जिया मोर ललना, अंगनवा के चिरगवा हो, हो ललना लाल भइले पुलवा के दीपक, मनवा में आस जागल हो। हे सासू अम्मा, तोहरे लोग के नौटंकी सुने खातिर हम ना खड़ी है। अब डिलीवरी होई गई, बच्चा संभारो, हमें आजाद कराओ। अरे दुलहिन, अबहीं तुहें एको घंटा आए नाई भए, तनी दो एक दिन शांत रह दुलहिन। मने कम शांत कराउ सासू अम्मा, और कितना दिन शांत रही, हैं? 9 महीना दिन हम अगोरत है कि कब हमार डिलीवरी हुए, हम जाई। हमार बार बार फोन आवत बा मॉडलिंग का, हम आज बिहान, आज बिहान किए है, अब डिलीवरी होइगा, अब हम एक छिन ना रहबे, हमें जाए दियो। हमें रोको छोको ना, नहीं तो हमसे बुरा केउ होई नहीं। जौन तोह लोग चाहत रहू, हम कह दिहन ना, अब हम जौन चाही तो हमें करे दियो। ए हे मलकिनिया, जौन ते कहे रहे तौन कहे रहे। हमरे लोग सोचन कि चलो जौन कहत बा तौन कहत बा, बच्चा के एक बार मुँह देख लिए तो पिघल जाई अपने बच्चे के प्रति। लेकिन तू करियजिन हू करियजिन, महतारी नाम पे ना तू कलंक ही हू। महतारी बने लायक तू हइये नहीं हू हइये, लेकिन पता नहीं का भगवान दिया के तुहें ई सौभाग्य प्राप्त किहे हईन, पता नहीं का दिया का। अरे तू महतारी का ममता तोहरे अंदर तो हइये नहीं बाटे हइये, नान भर लड़का छोड़ के तू मॉडलिंग करे जाती हो। देखा, हमरे साथे ना सातिर दिमाग लगइबो ना, तो हमसे बुरा केउ होई नहीं, ठीक है? अनाप शनाप बोलो ना, जौन तोह लोग चाहत रहो हम किहन ना, और का चाहत बाटे कि बैठ के हम सियाई पोई ही का, अपन जिंदगी ही बच्चे कुच्चे में लगाई देई? हम जौन चाही त हमार जौन जौन सपना देखे ही उ ना पूरा करी। बड़की जीजी, जैसे तू कहत रहू ना कि डिलीवरी होई जाए तो हम संभारब, तो लियो संभारो और हमें आजाद करो। लियो, तरसी रहू बच्चा बिना, लियो संभारो। बताओ ले, अपने बच्चे के मुँहो नाई ताकत ही, तनिको मोहियो दया नाई लाग, देखो कैसन छोड़ के चली गई नान भर लड़का के। अरे अम्मा, जाए दे, जाए दे, इन्हें ना एक दिन अपने गलती का एहसास होई, तब पछतइहैं, ये पछतइहैं। हाँ, ये मनबढ़ होई गई ना, इन्हें भूत सवार बाटे हीरोइन बने के, जा हीरोइन बने। 3 साल के बाद। मेरा मुन्ना बड़ा पिए, बस पक्का, पक्का नाई पिए। अब तू हमार लाला खाना खाई लिया, ओकरे बाद तुम्हें ना हम चॉकलेट दिए, चॉकलेट। सही में मम्मी, हमें चॉकलेट दिएबू? हाँ हमार लाल, तुम्हें चॉकलेट दियाइब। पहले तू खाना खाई ले और हमसे गुस्सा ना रहो, बस हमसे गुस्सा ना हुआ करो। जाने लो ना कि तू गुस्सा हो जाला तो हमें बिल्कुल अच्छा ना लागत है। हाँ तो मम्मी, हमें भी अच्छा ना लागत है तुझे गुस्सा होए के, लेकिन हमें दवाई पिया देलू तो हमरे गुस्सा आ जाला। अच्छा ठीक है, अब तुम्हें हम दवाई नहीं पियाई और तोहरे गुस्सा नहीं आई, ठीक है? चलो अब खाना खाई लो फटाफट। ठीक है मम्मी, खिलाओ। लियो आ करो आ, कैसन बनाए ही खिचड़ी बताओ, ठीक है? ए अम्मा, देखत है भौजी के, कितने अच्छे से हमरे बेटवा के लालन पोषण करत ही, कितना प्यार करत ही, केहू इतना अपने बेटवा के ना करी। हम ऐसन भौजाई केहू के ना देखेन कि देवरे के बेटवा से इतना लगाव, इतना प्यार मोहब्बत, केहू आपन नहीं कर पावत। और भौजी के देखो, हमरे बेटवा के कितना अच्छे से परवरिश करत ही। ए बेटवा, बड़की दुल्हनिया का ना स्वभाव ही ऐसा बाटे, सबसे प्यार से रहत ही। हाँ, 3 साल से ना तोहरे बेटवा कितने अच्छे से परवरिश करत ही ना कि का ही बताई। रातों दिन जाग के ओकर सेवा पानी, खवाई पियाई, हगाई मुताई, नहुआई, कुल बेचारी करत ही। एक ठो भौजी हिन, एक ठो हमार मेहरारू हई, जौन पैदा करते ही छोड़ के चली गई अपने बेटवा का, तनिको भर ओकर तरस नाई आए। 3 साल से दूर बाटी, ओकर तनिको भर नाई याद आए कि हमारे एक ठो औलाद बा, चली ओका खेलाई ली, देख ली कैसन बा कैसन नाई बाटे। हमारे बेटवा का और हमार सराप लागी ना, तो जौन करे गए ही ना, वहाँ सफल बिल्कुल ना होई है वह। हाँ। ए बेटवा, ऐसन कुछ ना बोलो। अब ओकर अक्लिये बुद्धि हो तो ऐसे नाई करत ना, बेअक्कल कही, बेअक्कल कहे। अपने सुंदरता पे बहुत घमंड किए ही ना, सुंदरता एक दिन माटी में मिल जाई, उन्हें नाई मालूम बाटे। ई नाई जानत ही कि सबसे बड़ा अपन परिवार होत है, परिवार। जब उन्हें इहे कुल करे के रहे, तो अपने माई दादा से कह दिए होती कि हम शादी ब्याह नाई करबे, हमें मॉडलिंग करे के बा, हमें हीरोइन बने के है, हैं? अब परिवार में शादी ब्याह होई गए, अपन एक ठो औलाद होई गए, तो औलाद के मुँह देखे के चाही, अपन परिवार देखे के चाही। लेकिन नाई, उनके नाई अकल बुद्धि बाटे, तो काहे तू बदुआ दिया तो बाटे, अपन मुँह ना खराब करे बेटवा। चलो बेटवा, तू जाओ अपने कामे, हम हो जाई थे खेते, काम बाटे। बड़की दुल्हन अपन बाबू के खवाए पियाए के अपन ओका देखिए भलिए, हम जाई थे खेते। ठीक है अम्मा। हे जी, हम आई गएन। अरे हमार छोटकी पतोहिया, 3 साल के बाद तोका देखत है, और ई हालत में कैसन तू रोवत होत है, हैं? अरे अम्मा, ये खुशी का आंसू हुए, खुशी का है। हाँ, लागत बा तोहार पतोहिया ना हीरोइन बनी गई। सही में छोटकी पतोहिया, ते हीरोइन बनी गई, हाँ? ई खुशी का आंसू हुए? हम तो घबराए गएन कि का होई गा हमरे छोटकी पतोहिया का, काहे रोवत आवत ही। हाँ छोटका, बोलो ना, हीरोइन बन गए ना तू? नहीं, हम कौनो हीरोइन उरोइन नहीं बनन। हमार गलतफहमी रहा, हम जानत रहन कि दुनिया में सबसे सुंदर हम ही है, लेकिन हमसे भी सुंदर सुंदर ई दुनिया में है। हम फेल होए गएन, फेल। हम हीरोइन नहीं बन पायन। हमरे सुंदरता का जौन घमंड चढ़ा रहा ना, चूर चूर होइगा, चूर चूर। कबो भी सुंदरता का घमंड नहीं करे के चाही, नहीं तो हमरे जैसे ही हाल होई। अपन घर परिवार छोड़ के 3 साल से सबसे दूर रहन, अब का मिला? ई कुल हमरे घमंड के वजह से कि हम सुंदर हई, हमसे सुंदर केहू नाई बाटे। उही के कुल के हमें सजा मिला, भगवान हमें सबक सिखाई ने। चलो ठीक बाटे मलकिन, कौनो बात नहीं, देर से ही सही, लेकिन तुम्हें एहसास भय तो कि हम गलत हई। हाँ दुल्हन, अपन सकल सूरत और पैसा कौड़ी और कोनो चीज का ना नाई घमंड करे के चाही, बिल्कुल भी नाई। अरे ई तन बदन जौन बा ना, कुल एक दिन मिट्टी में मिल जाए, मिट्टी में। तो कौने चीज का घमंड है? घमंड करब अच्छी बात नाई है। मम्मी, मम्मी, के हुए? बाबू ई। मम्मी, मम्मी हुई बेटा, हम तहार मम्मी हुई बेटा। नहीं, तू हमार मम्मी नहीं हो, हमार मम्मी ई हुई। अरे बेटा, तुम्हें गलतफहमी भय बाय। ई तहार मम्मी नहीं, मम्मी हम हुई, हम तहार। अरे ए मलकिन, ऊ का जाने कि के हुए हमार मम्मी, हैं? अरे जे एका बचपन से देखत बाटे, तेही जानी ना कि हमार मम्मी हुए, हैं? आ तुहें तो 3 साल होइगे सकल नाई देखाए हुआ अपन, तो तुहें कहाँ से चीन्ही? हाँ छोटकी दुल्हन, पहली बार तुहें देखत बाटे, तो का जाने के मम्मी हुए, के नाई हुए, हैं? अब बड़की दुल्हनिया बचपने से ओका पाली आए बाटी, हैं? खवावत, नहवावत, धवावत बाटी, तो उही के मम्मी कही ना। अब धीरे धीरे तुहूँ पहचानी, तब अपन मम्मी तुहूँ बोली। बहिन थकी हारी आए बाटू, जाओ आराम करो। बड़की दुल्हनिया, ले जा बाबू का खाना अंदर खियाए के ओका सुताए दे, जाओ। ठीक है सासू अम्मा। अच्छा अम्मा, वैसे भी लेट होइगा बाटे, हम जाई था ऑफिस। हाँ बेटवा, जाओ। मलकिन, जाओ तुम अपन कपड़ा लत्ता बदल लियो, नहाए धोए लियो और खाना पानी खाए के आराम करो, जाओ। ऐसे कैसे हम आराम करी? आराम हम ना करब। हमसे हमार बेटवा ई मोटका छीनत बाटी, छीनत। हमार तो सपना टूटी गए बाटे। अब हम अपने बेटवा के हम अपने से जुदा ना हुए दियबे। हाँ, ये मोटका हमसे छीने के कोशिश करत ही, हम छीने ना दियबे, हम छीन लेब अपन बेटवा इनसे। जन्म देवे वाली हम, ओकर मम्मी हम, और हमें कहत बा कि तू है हमार मम्मी नाई, ये हमार मम्मी हुए। बताओ ले हाल, इतना सिखाए पढ़ाई के इतने बड़े लड़का का पक्का किहे बाटी मोटका। घबरा ना मोटका, हमारे बेटवा तू हमसे छीने चाहत बाटू ना, देखी त कैसे छीनबू। हमार बेटवा हमार हुए हमार, हाँ, हम तूसे छीन कर रहब। बहुत मजा आवत है मम्मी, बहुत मजा आवत है ठंडे ठंडे पानी से। हाँ, गर्मी बा ना हमार बच्चा, इना तो ठंडा ठंडा पानी तुम्हें अच्छा लागत है। नहाई लो, नहाई लो। हाँ, खूब दो तीन बाल्टी नहाई लेबो, बस जीव जुड़ाए जाई तहार। देखा मोटका नौके कैसन अगाही मारत ही। जब जान गई हम आई गए ही, ओकर महतारी आई गए बाटी, त का जरूरत बाटे ओकर नहुआवे धोआवे के, हैं? हमार लड़का हुआ, हम नहुआई धोआई नाई? ये मोटका ना हमार औलाद हमसे छीने चाहत ही, छीने। काहे कि ये बाझ ही, इनके तो औलाद भगवान दिए नहीं, तही नाते, यही नाते हमार औलाद ना आपन औलाद बनाई के पालत पोसत बाटी। हमसे छीने चाहत ही, छीने। हाँ, आपन औलाद बनावत ही हमरे औलाद का। लेकिन ई मोटको के ना ख्वाहिश हम पूरा होए ना दियबै। ई हमार औलाद हो, हमार। ये तो बाझिन ही बाझिन, इनके कैसन औलाद? बड़की जीजी। हाँ छोटकी, का है? इतना नादान ना बनो जीजी, का भे पूछत बाटू? जब जानत ही हम आई गए हई, त का जरूरत बाटे हमें लड़के के नहवावे धोवावे के? हैं? हम नहवाई धोवाई नहीं का? हमार काम तू ना करा करो, जौन हमार काम बाटे हम कई लेबा। हमार बेटवा हुए, हम नहवाई धोवाई, खवाई पियाई, ठीक है? हे छोटका, ओकर इहे टाइम बाटे नहाए का। बेटाइम के नहाई तो बीमार होइ जाई, तो हम तुहें देखे नहीं तो हम कहला हम ही नहवाई दे, लेकिन अब तू ही नहवाइबू तो तू ही नहवाओ, हम आज के बाद नहीं नहवाइब। हाँ तो नहवाइबो ना किहू आज के बाद, जैसे बोलत हूँ ना वैसे किहू। हाँ, हमरे बेटवा के नहवाओ धोवाओ के किनारे ना आयु, हम हई, हम आई गए हई, ओकर महतारी जिंदा बा, मर नाई गए बा, जौन तू करत बाटियो। अपना तो बाझ है, भगवान तो तुहें औलाद दिहिन नहीं, दूसरे का औलाद के आपन बनावे के कोशिश करत ही। हट के जा यहाँ से, हम अपने बेटवा नहवाए धोवाए लेबै। ठीक है छोटका, आज के बाद हम कब्बो भी नहीं नहवाए धोवाए, तू ही नहवाओ धोवाओ। सही कहत बाटू, हमें भगवान औलाद नहीं दिए तो हम का जानी, तुहें दिए तू करो। बड़की दुल्हनिया। बढ़िया ही मटकाओ। ऐसे, ऐसे तुहें बोलब झाड़ब ना, तब हमरे बेटवा का पीछा छोड़बू। ई छोटकी दुल्हनिया का बल चला गया, लेकिन अकड़ नाई गवा बाटे। देखो, कितने अकड़ से बात करत बाटी। बड़की दुल्हनिया का एहसान माने के चाही कि 3 साल तक हम नाई रहन, हमरे बेटवा का संभारी, तब तो नाई देखे आई 3 साल जब दूर रही, हैं, कि हमार बेटवा नहाइस धोइस कि नाई, खाइस पीस कि भूखे सूतत बा, का हुअत बा, का नाई, कबो खोज खबर नाई ली। आज बड़की आए बाटी माई बनाई। अबहिन तो छोड़ दी तो छोटका दुल्हन का नाई बोली थे, लेकिन आइंदा कबो बड़की दुल्हन के बारे में कुछ अनाप शनाप बोली ना, तो हमसे बुरा केहू होई नाई। कैसन मुँहे बोलत बाटी तू, बाझ है, बाझ है। हम कभो ना बोलन कि हमरे पतोहे के लड़के बच्चे नाई होथिन, बाझ है, वैसे है, वैसे है। ये आही बोले वाली न जनी किया हुआ है। अच्छा, हमार रोए चली गई, जाई देखी बड़की दुल्हन कहाँ है, तनी उन्हें बोल दी, समझाई दे। हाँ, बुरा ना माने, नहीं तो बेचारी दिल पे ले ले तो नाई ठीक बाटे। ए बाबू मल्लाल, आज से हम तुहे नहुआइब। हाँ, हमसे नहायो, हमसे, ना कि उ मोटकी से। उ मोटकी नहीं, हमार मम्मी हुआ, मम्मी। हम मम्मी का हाथ से ही नहाबे, तोरे हाथ से नहीं नहाबे। हमरे मम्मी का बुलाओ। मोटकी जेठनिया हमार ना अपने खान हमरे बेटउआ के बनाई दिए बा, बेटउआ का। कौनो बात जैसे ओका नहीं समझ में आवत है, वैसे ई बेटउआ हमार ना समझे के तैयार हुअत है। ए बाबू, एक बार नहीं हजार दाई तुसे कहत हई कि उ मोटकी तहार मम्मी नहीं हुए, हम तहार मम्मी हुई, हम। नहीं, तू हमार मम्मी नहीं हो, हमार मम्मी उ हुआ, उ। अब मम्मी का हाथ से ही नहाबे, तोरे हाथ से नहीं नहाब जानू। चुप, चुप। मम्मी, मम्मी, मम्मी कह दिया ना, उ नहीं हुआ, हम हुई तो, हैं? बहुत जिद्दी होइगा बाटे। अभी नक्का थप्पड़ मारे है, मार मार के गाल सुजाई देबे, जो तो ओका मम्मी कहे तो। कहाँ जात है? कही थे यारा, यारा न हुआ तो कहे हरा। नहीं, हम तोरे हाथ से नहीं नहाबे, तू बहुत गंदी है। मैं मारी ने। मम्मी, मम्मी। आई जरा का पूत नहीं काई, जैसे बापवा जिद्दी बाटे, वैसे ही पुतवा बा पुतवा। आई मोटकी कुछ ज्यादा ही जिद्दी बनाई दिहे बाटी एका। हाँ, अपने रंग में ढाले बा ना, यही नाते ही मन बड़ होई गा बाटे। अबहिन बेटा तू मम्मी, मम्मी जौन मोटकी के बोलत बाटे हो ना, एक दिन तुहन अपने तोहरे मम्मी से दूर हम ना कई दिहन, और तू हमें मम्मी, मम्मी ना कहे, तो हमरो नाम ललका नहीं। हाँ, अगर मम्मी का चमचा भय हो ना, तोहर मम्मी हम छोड़वाई थे, घबराओ ना। 10 दिन बाद। अम्मा, हम कुछ बा नाई, हमें लागत है ना, ई पकल के बरवा से तहार खुजली होत बाटे। एक काम करी थे, राती के ना राई के तेल गरमाई के और मंगिया मंगिया लगाई दे, कुल खुजलिया तहार सही होइ जाई। हाँ दुलहिन, लगाई दे, बहुत खबर खबर खजुआत है, जैसे लागत है ना केतना जुआँ पड़ि गा बाटे। हे बड़की जिज्जी हे। हाँ छोटका, का भय? कहत हई कि बाबू के खाने में का अच्छा लागत है सबसे ज्यादा? अरे छोटकी, कुल लड़कन के चटर मटर नीक लागत है, लेकिन बाबू के ना खिचड़ी नीक लागत है। खिचड़ी बहुत पसंद करत है, बड़े चाव से खात है। अब तो जाइत हम बाबू खातिर खिचड़ी बनाई के ओका खियाइब, अपना ना परस के लब्ब से बैठ जाए खियावे। हाँ नहीं तो। नहीं, नहीं छोटका, हम नहीं खियाइब, तू ही खियाई दिहू। तो उहे बेटवा के हमरे बैठ जालू अपने खियावे, अपनी आवे चाहत बाटी हमरे बेटवा का। का रे हे छोटकी, तोरे मुँह में लगाम नाई बाटे, जौन मुँह में तोरे आवत है तौन बक दियत है, हैं? तनी सोच समझ के बोला कर। गलत बोलत है सासू अम्मा, जौन तोहरे मरचा लागत बाटे, जौन सही है वो तो बोलत है। अपना तो बड़की जिज्जी बाझिन ही, औलाद तो भगवान उन्हें दिए नहीं, हमरे औलाद पे नजर डाले ही। हम 9 महीना पालन, जनम हम दिहन, और हमें मम्मी मम्मी कहबे नहीं करत, इन्हें मम्मी मम्मी रटे रहत है हरदम। ना हमरे हाथे नहाए, ना हमरे हाथे खाए, ना हमसे बात करे ढंग से। जब होत है तब इन्हें मम्मी मम्मी किहे रहत है। अच्छा, हट के चली जा, हट के चली जा हमरे नजरिया से। बड़ी आए बाटियो, जब जनम दिए रहे तो काहे नहीं रोकी है? तब तो नाई मुँह माया रहा तू है, आज बड़ी आए बाटियो मुँह देखावे। तो जाते है ना, कौन तो लोग के सकलिया देखे हमार उत्तीर्ण हुए वाला बाटे, और बेकारे होई जात है तो लोग के देख ली था तब। छहर बात इनका जनी कहाँ का है, बैठावल नहीं हमरे घरे आई, फाट परिस। मल्ला, ल्यो, ल्यो, खाओ खिचड़ी, खाओ। अच्छा नाई बना है, हमरे मम्मी का जैसे नाई बनाई हूँ। हमार मम्मी अच्छा बनावे ली, हम ना खाबे। देख बेटा, सीधे से खाई ले, गुस्सा ना दिलाए हमें, ठीक है? और अपने बीच में ना उ मोटकी का नाम ना ले। एक बार नहीं, हजार दाई तोका कहे है, "ई तोर मम्मी नाई हुए, नाई हुए, नाई हुए। हम हुए तोर मम्मी, हमें गुस्सा मत दिला।" हम नहीं खाता रहा, अच्छा। तू बहुत गुस्सा करेलू, तू बहुत गंदी है, गंदी। अच्छा ना बनाए, मैं मम्मी अच्छा बनावे, लेकिन मम्मी का हाथ से खाबे। फिर लेबे, फिर लेबे मोटकी का नाम। इतने प्यार से हम खिचड़ी बनाए के लेके आए हैं, उ नाई खाए खुआता बाटे। तू नाई अच्छा बनाए, हमार मम्मी अच्छा बनावत ही, तू गंदी है, यह ना सना बोलबो तो, हैं? बोलबो? अरे ए छोटकी दुल्हनिया, बौराई गा बाटे का? नान भर के लड़का के ऊपर ते हाथ उठावत बाटे हमरे पोता के ऊपर, हैं? कटाई दे हथवा तहार हम। मम्मी, हे मम्मी, बहुत गंदी है ना, मैं आधा मारे लेन। हे, तोरे जैसे खिचड़ी नाई बनाइन। हम इनके हाथ से नाई खाबे, हम तोरे हाथ से खाबे मम्मी। ये बहुत गंदी है। अरे ए दहिजरा के पुतवा, हम गंदी हई? निक के लगे गए हो चिपका बाटे, वो बड़ी नीक हई। अरे वो तोहार माई नाई, हम हुई हम, हमें बेकार बनाए हो, अवाने का चिपका बाटे जाई का? अरे छोटका, शांत होई जाओ, शांत होई जाओ, का बोलत बाटू? नान भर के बेटवा के ऊपर तू हाथ उठैबू? अरे प्यार से बोल जाला, बतुआई जात है। अब तुहे नाई देखे बा 3 साल से, तो का जाने तू हमार मम्मी हो, हैं? प्यार से बोलो, बतुआओ। अच्छा, महतारी हम होई कि तू, हैं? जो सिखावत बाटू अपने लड़का से कैसे बोल जाए, कैसे नाई, हैं? अब तू हमें सिखैबू का? अरे बाझिन है, तू का जाना औलाद के कैसे बोल जात है, कैसे बतुआए जात है, लड़कन कैसे पाल जात है, कैसे पोस जात है। आ बाटू हमें शिक्षा देवे। बहुत बर्दाश्त किहन, अब ना करबे। ऐसे अगर चलत रही ना, तो एक दिन हमार बच्चा छीन लेबू, हम बिना औलाद के होई जाबे, आ तू बाझिन होई के औलाद वाली होई जाबू। यही लागे, यही क्षण हम अपन बच्चा तोहरे लोग से दूर ले जाए थे, दूर। जानो तोहरे लोग के भुलाए जाए, भुलाए। हम्मे चीन्हे खाली, हम्मे। ए बाबू, छोड़, छोड़, चल हमरे साथे चल। हम तोर मम्मी होई ना, तोका ऐसन जगह पे लेके जाब ना, तोका खूब प्यार करबे। तू भी फिर हमसे प्यार करे लगबो, तब जानबो कि हमार मम्मी कितनी अच्छी है। लेकिन जब तक इनके पास रहबो ना, तब तक तू हमें ना समझ पाइबो। ई नाते तुम्हें बेटा हम बहुत दूर लेके चली थे। चलो, चलो, छोड़ो इन्हें, छोड़ो। नहीं, हम ना जाबे अपने मम्मी से कहूँ दूर। हम ना जाबे मम्मी, मम्मी हमें बचा लियो। अबे एक थपड़ा बा फिर से धरबे। सीधे से बोलत ही तुम्हें समझ में नहीं आवत बाटे। चल, चल कही तो चल। मम्मी! ई कुल का होत बाटे अम्मा, मलकिनिया? ई कैसन बाबू रोवत बा? अरे भैया का बताई, जौन कला तहारी मेहरारू फैलाए बा ना कि जीना हराम कई दिहे ही। पहले तन्ने भूत सवार रहा, मॉडल बनाए के, हीरोइन बनाए के, ओमहा फेल होई गई तो घरे आई के आपन वाली करत बाटी, हमार बच्चा हुए, हमार बच्चा हुए। जब बच्चा के लालन पोषण करे के रहा तब नाई सोचे रही, तब तो हीरोइन बने के रहा, हैं? अब पालिस पोसिस 3 साल तक इतना बड़ा किहिस बड़की दुल्हनिया, अब ओका मम्मी मम्मी कहत है, ओकरे लगे चिपकत है, ओकरे हाथे खात है, ओकरे हाथे नहात है, तो इनके बहुत फाटत है देख देख के। ओसे ओका दूर लेके जात बाटी, कहत ही ऐसे दूर ले जाब तब्बे हमार बेटवा हमें मिली, नहीं तो ये बझिनियो छुअल नहीं है। बताओ, बताओ। तो एक्के थप्पड़ मारे ही, जब तो और बोलबू ना, तब वही पकड़ के कचर देब तुहे कचर, समझू कि नाई? बड़ी आए बाटू हमार बच्चा, हमार बच्चा। जौने दिन जनम लिहे रहा, उही दिन तो छोड़ के चली गई रहू, तब तो नाई मुँह माया देखाई, आज बढ़ के माई बनत बाटियो। तोर हिम्मत कैसे भरे हमरे भौजाई के बाझिन बाझिन बोले के, हैं? अगर वह ना होती, तब हमरे बेटवा का होत, उ तो हम ही जानी था ना, जौने हालात में ते छोड़ के चली गए रहे। जब बेटवा का हमार तोर जरूरत रहा, तब तो रहबे नहीं किहे। तोका भूत सवार रहा हीरोइन बने का, मॉडल बने का। जब वहाँ फेल होइ गई, तो यहाँ पे आए बाटू दादागिरी दिखावे। कुल जगह ही तहार वाली ना चली, ठीक है? तू जनम भले दिहे बाटू, लेकिन लालन पोसन ना हमार भौजाई किहे, भौजाई। तो जनम दिवे से बढ़ के पाले वालन के ऊ रहत है, ठीक है? अरे, हर गलती पर पर्दा डालत गए, हमार परिवार माफ करत चला गई कि चलो जाए दो, परिवार हो, परिवार हो, गलती करत ही तो कहाँ छोड़ दी, कहाँ फेंक दी, लेकिन अब ज्यादा होत बा तोहार, ठीक है? उन भौजाई हमरे लड़का के इतना प्यार दुलार अपन बच्चा समझ के पालिन पोसिन, अपन नींद हराम कुल किहिन, सुख चैन कुल खोए दिहिन उ लड़का का आगे, और तू ओसे छीन के लेके जात बाटियो। जनम देवे वाले से बढ़ के पालन वालन के हक रहत है, तो तहार हक नाई बाटे। छोड़ो, छोड़ो बेटवा का, छोड़ो, हाथ छोड़ो और भौजाई के दे दो हमरे बेटवा का, तहार बेटवा नाई हो, छोड़ो। मम्मी, चुप हो जा बाबू, चुप हो जा। देखत है, देखत है कैसे लिपटत है, हैं? अरे, तू ना गए होती छोड़ के, तो तू ही तो मानत ना अपन महतारी, लेकिन शुरुए से भौजाई कुल करत आए ही ओकर, शुरुए से भौजाई के देखे बा, तो वही का अपन महतारी मानी ना। अरे, तनी सबर रखो, सबर, हैं? धीरे धीरे तुम्हें चीनी पहचानी, लेकिन नाई, बर्दाश्त नाई है, तुम्हें बर्दाश्त नाई है, जलन होत है ना तुम्हें, कैसे वन्हे महतारी बोलत बा, कैसे तना मानत बा, जानत बा। सही कहत हो जी, हम बहुत बड़ा गलती करत हन। हम हमेशा अपन वाली, अपन मनमानी किहन, ही नाते आज हम झंकित है। बड़की जीजी, हमें माफ कइ दियो, सासू अम्मा, हमें माफ कइ दियो। हाथ जोड़ी थे बड़की जीजी, हमें माफ कइ दियो। बहुत अनाप शनाप बोल दियन, जलन के भावना में आई के हम बहुत अनाप शनाप बोल दियन। हमरे बहुत गुस्सा लागत रहा कि हमार औलाद होई के हमें मम्मी नाई कहते। जब देखो तब तोहरे ही आगे पीछे डोलते, तोहरे हाथे नहाते, तोहरे हाथे खाते, तोहरे ही लगे सूतते। हम ई कुल देख के ना जलन आई गरा हमरे अंदर, जलन कि पैदा कियन हम 9 महीना हम अपने कोख में पालन, मानत जानत तू है, ई कुल के जलन के भावना में आई के हम उल्टा सीधा कियन बोलन। हमें माफ कर दो बड़की जीजी, हमें माफ कर दियो। ई गुस्से के ताव में हम बाबू के भी गुस्सा उतार दियत रहन, मार दियत रहन। हम ऐसे नाई करे करा, हम अच्छी मम्मी ना है, यही बहुत गलत है। हे छोटका, हाथ मत जोड़ो, अच्छा नाई लागत बाटे। तनी समय दियो, टाइम दियो, माने जाने लागी हो, अबहिन बच्चा बाटे, अबहिन तक तुम्हें नाई देखे रहा तो नाई चिन्हत है ना। अब तू एक्के बेर कहबू कि हम तहार मम्मी होई या ना होई, तो नाई मानी, केहू नाई मानी। धीरे धीरे समझ में आई जाई उहू के कि हम नाई, तू ही ओकर महतारी हो। आ ई कुल मन में अपने कभो ना लायो कि हम बाझिन हई, हमरे भगवान औलाद नाई दिए हैं तो तहार औलाद हम तुसे छीन लेबै। ई कभो भी हमरे मन में ख्याल नाई आया है और ना कभो आई। हे छोटकी दुल्हनिया, अरे हेरे लागबू ना दिया बत्ती लइके, ऐसन जेठान तबो ना पइबू तबो। एतनी नीक हमार पतोह बड़की बाटी, तबो अनाप शनाप बोलत हिउ और चाहे जौन बोल देत हिउ बर्दाश्त कर लेत ही, और केहू होत ना तो बर्दाश्त नाई करत जितना बोल जात हिउ। सही कहत हिउ सासू अम्मा, हम बहुत नसीबदार रहन जौन ऐसन परिवार पाए है। आ ई परिवार के हम समझ ना पाएन, इतना तकलीफ दिहेन, इतना उल्टा सीधा बोलेन, हमरे गलती के हमें बहुत एहसास बाटे, हम मानित है हम बहुत गलत किए हैं, हमें माफ कर दो सब है। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है देवरानी जी, सब है माफ कर दिहन, लेकिन आइंदा बच्चे के ऊपर हाथ ना उठाइब, हमहू एका समझाइब, बताइब कि के महतारी हो, के नाई, धीरे धीरे समझ जाई। ठीक है जेठानी जी।